हे कैमरामैन, चालू करा, चालू करा। रुका, रुका, रुका। हेलो दोस्तों, आपका पदम न्यूज में स्वागत है। आपको एक जाने मन व्यक्ति से मिलवाने ए, ए, रिपोर्टर, जाने मन ना यार, जाने माने। अरे वो गलती हुई गई हमरे, जाने मन के याद। सम्मानित व्यक्ति मिल चुके हैं, आइए इनसे कुछ वार्तालाप करते हैं। सर, आप ये क्या कर रहे हैं? हमें नाक हिला रहे हैं। हिलाइबा? ए कैमरामैन, हाँ। एक आपन लोलवा दे, लोलवा। अरे का रिपोर्टर, लोला पोला की बात ना करो यार, तुम जाने मन आदमी से मिले हो, उससे सवाल पूछिए। जाने मन? हाँ। अरे नहीं यार, जाने माने आदमी से मिले हो, वो तोहरे जाने मन को याद करके हमको भी याद आ रहा है। चलिए। ए कैमरामैन, हाँ। मैं क्या देखा था? हाँ। ये गाड़ दे। अरे यार, पुरानी बात याद ना दिवाओ यार, रिपोर्टर तू बात करा यार इनसे। अच्छा सर, आप ये बताइए, आपको कोई परेशानी नहीं है? वैसे तो हमें कौनो परेशानी ना बा। नहीं, अगर आपकी कोई परेशानी होगी तो हम आपकी आवाज़ सरकार तक पहुंचाएंगे सर। सरकार तक? हाँ, सरकार तक, उसका लाभ मिलेगा, जैसे फंड वगैरह वगैरह सब मिलेगा आपको। तब तो बहुत परेशानी बा। बहुत परेशानी है सर आपको? बहुत परेशानी बा। कौन परेशानी बताइए, एक आध परेशानी बताइए सर। परेशानी ई बा। जी सर। हम गए रहे ऑपरेशन करावे बवासीर का। जी, जी, जी। और लगा दी सुन के सुई, का का करी तो हम खुद ना जान पाए। ओकरे बाद जैसे जाए लेटरिन में कुल्ला करे, भर दे निकल जाए, पता ही ना चले हमार। मतलब आपको सरकार की तरफ से कोई फंड नहीं मिला? हाँ, कौनो फंड ना मिला। जब डॉक्टरवा मार ले, कहाँ सरकार फंड देंगे? ओहो, आपके साथ नाइंसाफी हुआ। हाँ, ठीक है, ठीक है, हम आपका आवाज ये सरकार तक पहुंचाएंगे, ऐसी बात नहीं है, आपको फंड दिलाया जाएगा, कोई दिक्कत नहीं है। हे कैमरामैन, हाँ। इसकी बात को रिकॉर्ड कर लिया आपने? हाँ, वो एकदम चाप लिए। भैया। हाँ, हाँ, सर, बताइए। सरकार से कह के नर्स दिवा देते। नर्स? हाँ। ए, ये अश्लील बात कर रहा है रिपोर्टर। ये अश्लील आदमी है, इसका रिपोर्टिंग मत कर। अरे यार, गलत ना समझा। बवासीर निकर जाता ना, साफ उफ करे पड़े तो यार, अकेले अकेले तू नास मार पाए। अरे तो 200 रुपए, रिपोर्टर रुको, 200 रुपया का ऑपरेशन करवाओगे तो अपने आप नहीं निकलेगा, वहाँ पाइप लगा देगा क्या 200 रुपया में? बताइए, अगर आप सरकारी अस्पताल में गए होते तो आपका ऑपरेशन सही हुआ होता कि नहीं हुआ होता? झोला छाप से करवाए ले हैं। बताइए, आप झोला छाप से करवाएंगे तो ऐसा होगा ना? लेकिन वह नर्स ना रहतिन बढ़िया बढ़िया। फिर वही बात की आपने। मैं कह रहा हूँ आपको सरकार से कुछ ना कुछ लाभ मिलेगा। हाँ। आप दिक्कत मत लीजिए, आप शांति से यहाँ पे बैठिए। हाँ। अगर कोई लाभ होगा तो हम आपके अपने कैमरामैन से कह के उस लाभ को आप तक पहुँचवाएंगे। हाँ, भैया। आप टेंशन मत लीजिए। हाँ, ठीक है। ठीक, ठीक है। हे कैमरामैन, चलिए आगे चलिए तो। ए रिपोर्टर, तनी रुको, आधी बीड़ी बचा है यार, एक बार पी लेते हैं फिर चलते हैं, ठीक है? क्या कर रहे हो तुम? बीड़ी पी ली यार, 2 मिनट रुका। मारा दो तीन लात तुमका, का दिमाग सही हो गया। अब 3 रुपया तार तनख्वाह ना मिले, हटा। काहे के ना मिले? बीड़ी पिए में तनख्वाह कौन अब मनई मिले तब रिपोर्ट लगाई बा। बदबू फैलावत है यार तू कैमरामैन। यार देखा रिपोर्टर, ढंग से काम कैला। हाँ यार। बढ़ा दे पैसा। पैसा बढ़ा दी? पैसा बढ़ाए, रिपोर्ट के आगे होए। अरे ठीक है, 2 रुपया और दे देते तुमका। काटे ना पैसा। कहीं जाना काटा। रिपोर्टर साहब, हमार बहुत परेशानी बा। क्या परेशानी है आपको? अरे कैमरा वैमरा चले क्या, कौन का परेशानी है देखबा। ओ, गलती हो गई। बीड़ी पी लेत बे। रुकिए, रुकिए। बीड़ी पी ले। हाँ, कैमरामैन को बीड़ी पी लीजिए। रुका, हम लगा दी कैमरा यार, तू शूट करा, हम पीछे मत बोल अपना। गलत लग गया ना रिपोर्टर, जान लिया। हाँ, ठीक है, गलत नहीं करेंगे। सर, आप ये बताइए, आपको क्या परेशानी है? कोहड़ा चुचुक गया है भाई। कोहड़ा चुचुक गया है। रिपोर्टर, ई कोहड़ा होई लौकी गोलकी? कोहड़ा उजर का है। अच्छा, कोहड़ा उजर तो क्या परेशानी है? चुचुक गए। चुचुक गए? हाँ। तो आप इसको पोलियो का डोज दिए हैं कि नहीं? चार पांच बार महीने में जो मिलता है। पोलियो? हाँ, पोलियो का डोज जो छोटे बच्चों को मिलता नहीं था स्कूल पे, जी, प्राइमरी, जी। तो आप इसको डोज दिलवाएं कि नहीं दिलवाएं? डोज नहीं दिलवाए। अरे तो रिपोर्टर, ये गंदा पोलियो मार दी का? इसको पोलियो मार दिया ऐसा है, फेंकिए, फेंकिए इसे। लो, फेंक दिए हम। अब की बार जब आप जाना ना, लौकी बैठाना, तो कृषि विभाग से पोलियो डोज लगवा लेना। जी। ठीक है? जी। जाइए, जाइए, जाइए आप। जी। अबे हे, पद्दू न्यूज वाले अपने गउँवा में आए। अपने सोनन के चैनल सब्सक्राइब करे, वीडियो देखे थे। हाँ, हाँ, सही कहा थे बे, अपन के चैनल पता नहीं सब्सक्राइब किए कि ना, चल देख जाए। हाँ जी। का हो, पद्दू न्यूज वाले हो? हाँ, हाँ भैया, पद्दू न्यूज वाले हो। हाँ, कौनो बात। एक काम रहा तुमसे। कौन काम रहा? तोहरे सोन के हम वीडियो देखे थे कि हमें सोन। हाँ। हमें सोन के चैनल सब्सक्राइब किया कि ना? वीडियो देखा था कि ना? कौन चैनल हुआ तो ये सबका है? अरे यार, ये हमरे गाँव में बीएलडीसी चैनल ना जानते हैं? अच्छा, बीएलडीसी चैनल पर के तो ये सब हुआ एक्टर। हाँ। बीएलडीसी चैनल पर के तो ये सब एक्टर हुआ, हैं? एकदम तहलका मचा है यूट्यूब चैनल पे। हाँ, हाँ। जे ना देखे चाहत बा, वो देखल बा तो ये सब का वीडियो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, सब्सक्राइब के कौनो बात ना बता, और कौनो काम है बतावा? ना, और कौनो काम ना, बस भाई वीडियो देखे के रहा बस। अच्छा। देखावा, सब्सक्राइब करे है कि सब्सक्राइब किया कि ना, का बताओ आप? देखावा। यार, का देखबा मोबाइल, मोबाइल यार? नहीं, निकाल के देखावा। ना, की का करबा? काहे ना किए? काहे ना करे है? अरे हमार मर्जी। काहे तू ना करे है? अरे हमार मर्जी। हमरे गांव रिपोर्टिंग करत है, काहे ना किया? अरे हमार मोबाइल भैया, हम करी चाहे। काहे ना करे? काहे ना करे? हमरे सोन तोहार करे है, वीडियो देखित पूरा। अरे काहे ना करे है? अरे भैया, अगर ना करब तो करबा का? ना करबा? नहीं। हमरे गांव रिपोर्टिंग ना करे पइबा। अच्छा, ठीक बा, ना आज के बाद नहीं लागे से। जा। यही लागे। अरे, भाई दे। पहली बात, निकल जा हमारे गांव से। तू निकला बिल्कुल। हाँ, निकला, निकला यार। ए, रिपोर्टर, वो वीडियो बनाए कि छोड़ के चले गए? भैया, वीडियो बना, जगह यहाँ पेड़ लाए, बचाओ। अरे, बचाओ।